भैया, ना आई पइबो, टिकटवा उकटवा नाहीं मिलत है? अरे नाहीं बच्ची, टिकटवा नाहीं मिलत है, हम आए ना पइबे। अब बेटिंगियो बंद होइ गए है कि बेटिंग वेटिंग लइके चला आई। बच्ची, यही सोचा ना कि रक्षाबंधनवा के पहुँच जाबे, लेकिन अब रक्षाबंधनवा के ना आए पइबे। ओफो, अब का करी भैया, अब हम केकरे रखिया बंधबे? भैया, साल भर के त्योहार हुए, अब आई ना पइबो, अब कौन मेर के का करी, हमरे समझिन मा नाहीं आवत है। अरे बच्ची, तो चली जातिउ नैहरे, घूम आओ, अम्मा से मिल आइबो। नाहीं भैया, हम नैहरे ना जाबे, जब तू हइये ना है तो का करे जाई, हाँ? अम्मा से बाद मा जाब, कहियो मिल आइबे। अब भैया, जब तू अइबे तब अइबे तुसे मिले, हाँ? सोचा ना कि राखी बंधन के यहाँ जाबे और दुइ चार रोज रहबे, लेकिन भैया, जब तू अइबे ना करबो तो का करे जाई, एकदम से मन दुखी होइ गवा हमार। चलो ठीक है भैया, फिर रखो, हाँ? हाँ, जब आयो तब आयो, हमसे मिल जायो, नहीं तो बतायो तो हम चली आइबे हमहिन। हाँ, हाँ बच्ची, रखो, प्रणाम। खुश रहो भैया, खुश रहो। अरे बहिनी, अब की हम कितना बड़ा सपना सजाए रहे, यह सोचा ना कि कब्बो अपने भैया से कुछ मांगी ना है राखी बंधन पइहाँ, लेकिन अब की जरूर कुछ सोना और चांदी का मांगबे हम। हमार भैया बम्बई में यहाँ बैठा है, बेचारू आइन नाहीं पउते हैं, सरकार बेटिंग वेटिंग बंद कर दी, अब हमार भैया आइन ना पइहैं, हम केकरे राखी बंधन बांधब बहिनी? अरे हमार बीरन भैया हो। अरे चमेली जिज्जी, काहे इतना उदास बैठी हयू? अरे बहिनी झिनका, आज हमें बहुत बड़ा दुख भवा। अरे ई का हो गया चमेली जिज्जी, हैं? अरे बहिनी, हमार भैया बम्बई में रहत है ना, वो आए ना पइहैं राखी बंधनवा कहिया, अब हम केकरे राखी बंधबे बहिनी? अरे बहिनी, हमरे भैया के मोतीचूर का लड्डू बहुत नीक लागत है, सोचे ना कि मोतीचूर का लड्डू लेके जाओ और अपने भैया का खवाए के राखी बंधबे और फिर उनसे कुछ सोना चांदी का सामान मांगबे बहिनी, कुल सपनवा हमार चूर चूर हो गवा। अरे हमार चमेली जिज्जी, जौन हाल तोहार है ना, उहे हाल हमरो है। हमरो भैया बम्बई में यहाँ फंसा है, ना आए पउते हैं, तो का करबो? रोए कुछ मिले, हम तो अपने भैया के राखी बंधन ना बांध पइबे अब की। रो ना जिज्जी हमार, हमें बहुत दुख होत तुहे देख के, यही मेर के मोती सांस गिरत है। और का करबो, अब की नाहीं बांध पइबो तो का होइगा, अगले साल बांधे। अरे बहिनी, हमार बहिनी दोनों देवरानी अतना परेशान हैं, बेचारी कैसे फूट फूट के रोवत हैं। अरे बहिनी, राखी बंधन पइहाँ इनके भाई लोग ना आए पउते हैं तो का भवा? हमार भाई तो है, इन्हें दोनों कहीं अपने नैहरे अब की हम लेके जाबे, हमरे भैया के राखी बंधन ये सब बंधिहैं। चुपाई मारे रहो जिज्जी, ना रो, तुहे रोए देख के ना, ये जाने रहो कि हमार जियरा बैठा जात है, जो तू चुप ना मारबो ना, तो अब हम रोए शुरू कर देबे, और हमरे रोए ना बाढ़ आ जाए, बाढ़। अरे जिज्जी, अब ना रोओ। ई बताइ दो कि केहू के बहिन विदेश विदेश रहत ना आए पउती ना, तो केहू के भाई विदेश विदेश रहत ना आए पउते हैं, तो का करबो? पेट जियावे तो कहूँ ना कहूँ तो रहिन का परे ना। तो अगर हमहिन सब दूर होए ना आए पाई, तो का हुआ बताओ? अरे झिनकी चमेलिया, का हुआ बड़की जिज्जी? अरे बहिनी, तहार सबके भैया ना आए पइहैं तो का भवा? हमरे भैया तो है, हाँ, हमार भैया तो तुहे सबका अपने सगी बहिन से ज्यादा मानत है। बताओ बहिनी, मानत है कि नहीं मानते? मानत है बड़की जिज्जी, मानत तो है, ये है, काहे झूठ बोली? अरे बड़की जिज्जी, भैया नाई, भौजी, अम्मा सब अपने बहिन बिटिया से मानत हिन। ई थोड़ा ना कहबा कि वैसे सब हम सबका नाई मानते मोहातिन, सब एकदम, एकदम अपने ने से मानत हिन। तुहे सबका हम ले चलबे अपने नैहरे, और हमरे भैया के राखी बंधन बांधियो, और हक से जौन तुहे सबका चाही ना, वो हमरे भैया से मांग लियो, राखी बंधन बंधवाई। सही में बड़की जिज्जी, हम सबका ले चलबो भैया के राखी बंधन बंधवावे? अरे झिनका चमेली बहिनी, तुहे सबका विश्वास है कि बड़की जिज्जी ऐसे तुहे सबका छोड़ के चले जइहैं दुख मा? अरे बहिनी, तुहे सबका दुखी देखी थे ना, तो हमार एकदम से करेजा फाटत है, करेजा। अब बहिनी, हमरे भैया ना हुआ अकेले, तोहरे दोनों जन के भैया हुआ है। अरे बड़की जिज्जी, तो हम तो कही था कि काहे ना दुइ रोज पहिले चलती हुआ, चलो दुइ रोज आराम से रहा जाए, और अम्मा से मिल भेटा लीन जाए नीक के, और भौजी के हाथे के बना नीक नोहर खा लीन जाए, भैया उतना दूर से आए, उन्हों से अच्छे से मिल लीन जाए, बतवा लीन जाए। अरे सही कही रे झिनकी, भैया हमार इतना दूर रहत है, कहाँ उनके साथे रहे के मौका मिलत है। चलो आज ही चला जाए हम सब है। हाँ, हाँ, बड़की दीदी, चलो आ जाए। नंद लोग आइन हैं, बसंती चंपा आए हैं, गोठला बच्ची आए हैं, सब बनाए खाए ले हैं। चलो, चलो, बूढ़ा से बता दीन जाए और फिर निखर लीन जाए हम सब है। अम्मा, अरे हे अम्मा, अम्मा, अरे हमार जिज्जी लागत है बूढ़ा यही में ना सुनिहैं, इन्हें असली नाव से इनके बोलावे के परे। अरे नाहीं हमार बहिनी यही में ना बोले कि बूढ़ा आग बबूला हो जाए रिसियाए के, हमें सबका जाहू ना दिए। हाँ हमार बड़की जिज्जी, एकदम सही कहू तू, कहो चमेली जिज्जी अंट संट कुछ बोले नाहीं बहिनी, नहीं तो जो कहूँ बूढ़ा रिसिया जइहैं ना तो कुल बंटा धार हो जाए हमार सबके। हाँ? अम्मा, अरे हे अम्मा, अम्मा, हे अम्मा, अरे हे बूढ़ा, बूढ़ा, अरे हे सासू अम्मा, हे सासू अम्मा। ए हमार बड़की जिज्जी, कहूँ बूढ़ा चल तो नाहीं बसिन, हैं? नाहीं तो वल्ले वल्ले चल बसिन हुआ। अरे चमेली भतार काटो, शुभ शुभ बोलो, जब्बे तोहार मुँह खुलत है ना, तब्बे अशुभ निकरत है। अरे चमेली जिज्जी, ई तो जनते है कि बूढ़ा कुंभकर्ण के नानी हुए, उनके सोए में है केहू टक्कर नाहीं ले सकत है कुंभकर्ण के अलावा। हमें तो लागत है बड़की जिज्जी कहियो ऐसे सोइहैं और सोइन रह जइहैं, उठबे ना करिहैं, और हम सब जाना जाए कि भैया सोते हैं, हाँ, नहीं तो। चुपाई मारती बहिनी। अम्मा, हे अम्मा, अम्मा। ये भतार काटिन तीनों, पता नाई का अम्मा अम्मा रटे रहथिन। यही सब जनी ना हमें सुख से सोहे नाई देतिन है। हैं, हलवाइया के बिटिया है, हैं, लोला लाल के नानिन। का हो भतार काटिन, का हो, तू सब सुख से हमें सोवे नाई देती हो? अरे बड़की जिज्जी, बूढ़ा तो उठ के बैठ गईन। हम तो जाने ना कि इनका आज राम नाम सत्य होई गए बूढ़न चाके। का कहे जुल्फैया भतार काटो, आ? तू का कहियो है? अरे तू अम्मा, कुछ नाई कही से उ, यह कहत रही कि अम्मा एक दो चक्कर के गोहराए नहीं आज उठ गईन। ई का हुआ नानी लोग, आ? ई का हुआ? तीनों जनी कहाँ तैयार है मोड़े पे बिया गुआ धई के? नैहरे अम्मा। नैहरे? आ? ई तीनों जनी तैयार होके कहाँ चल दियो अपने अपने नैहरे? बताओ तो। अरे अम्मा, हम तीनों जनी अपने अपने नैहरे नाई जाइत है, हम तीनों जनी एक्के जगह ही जाइत है। ई झिनका चमेली के ना अबकी भैया ना आए पइहैं, तो हम अपने घरे लेके जाइत है इन्हें अपने नैहरे, अपने भैया के राखी बंधन बंधवावे। अरे तो ये दोनों जन तोहरे भैया के कैसे बांध दे हैं, आय? तहार भैया तहार भैया हुए, इनके दोनों जन के ना हुए। देखो अम्मा, हमें तीनों देवरान जेठान कुछ बाटा नाई है, जान, जो तू भेदभाव लगावत है, जैसे इनके भैया वैसे हमार भैया, हैं? आओ नहीं तो का, हम सब दो आँखी से ना देखी थे, जैसे बड़की जिज्जी भैया वैसे हमार सबके भैया, आए हो बड़का दुर्भाव लगावे तू। नहीं, नहीं, केहू के कहूँ जाए जरूरत नहीं है, सब अपने अपने भैया के यहीं बलवाए लियो। हमार तीन ठो बिटिया आई, उनके खातिरदारी के करे, जब तू सब चली जाबो तो? काहे अम्मा, तोहरे बिटिया खाली नैहरे आए सकथिन? हमार सबके नैहर नैहर ना हुए? हरदम तो तोहरे बिटियन के खातिरदारी हम सब करीत है, कबो ना जाए पे, तब कि हम सब अपने नैहरे जाब तो जाब। चलो झिनकी चमेलिया चलो, इनसे बूढ़ा से पूछा जाए ना तो ये बुढ़ंचा हमें सबका जाए ना दे हैं, अपने मन हिन के करे परे हमें सबका, ये वह लायक हइये ना हैं। देखो नन भतार काटिन काय, कहन कि नाई जाए के तो कैसे हमरे मुंह पर तमाचा मार के भागी गई। रह जाओ नानी लोग, अब्बा तोहरे सबके भतारन के लगे फोन लगाए के आग लगाइत है हम। कैसे देखी तो रहबो अपने नैहरे तू सब दुई चार रोज। ना तोहरे सब मा आग लगाए के झगड़ा करवाए दिहन तो हमार नाव फलानी नाई। हाँ, यह जाने रहियो। अरे हमार भैया, जमाना बीत के जमाना, आज कतना दिन बाद हम नैहरे मइहाँ आएन तोरे रक्षाबंधन बांधे भैया। हम तो तरस गए रहन भैया कि अपने नैहरे मइहाँ जाई और हुआँ अपने भैया के रक्षाबंधन बांधी। हाँ, सही कहत हू दीदी, कभो हम घर ही नाई रहित है, कहूँ दिल्ली तो कहूँ बम्बई, कहूँ सऊदिया तो कहूँ अरब, यही सब जगह के चक्कर काटत हम रह जाइत है दीदी। और जब कभो हम जल्दी मइहाँ आइ पावत रहें तो सीधे तोहरे ससुरारी मइहाँ आइ जात रहें, तो तू कहाँ नैहरे आइ पावत रहिउ? हाँ, सही कहो भैया, अब की तू है तो यही बहाना हम नैहरे चली आयन। हाँ, हाँ दीदी, जैसे अब की आना ना, वैसे हर साल हम कोशिश करबे कि आइ जावा करी, तू यही बहाना चली आवा करो हियो, अम्मा से मिल लीन करो, अपने भौजी से मिल लीन करो। हाँ, हाँ भैया, ऐसे कोशिश करके हरदम चला आवा किहो, यही बहाना हमहू आइ जावा करब। हाँ, हाँ दीदी, और इन्हों दोनों बच्चिन का यहाँ ले आवा किहो। हाँ, हाँ, एक जनी कम रही ना, जौन और दोनों जन का उठाए लेके आई है बटोरे खातिर। हमें मोटका दीदी का आदत नीक नाई लागत है, जब होते तब अपने इन्हें दोनों देवरनियन का बटोर लावत है, चाहे बरही छठी पर जाए, चाहे मूड़न छेदन हुए, चाहे जौन पर जाए, यहाँ तक है कि कुकुर बिलार पैदा भए हुए, तब ये लेके पहुँच जाती, अपनो आतिन और चार हाथ पगहाव लेके चली आवत हिन। हाँ? अरे का हुआ रे दुल्हनिया, कि त्योहारों कहिया नाई तहार मुँह बंद रहत है, जब देखो तब रिसियाने रहत हो, बर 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 लगाए रहत हो। हम का करबे बर बर आए के बुढ़ंचा, हैं? तहार मोटका बिटिया ही बहुत चतुर हैं, अपना तो औते हैं और चार हाथ पगहाव लेके चली आवत हैं, अपने दोनों देवरनियों कहिया बटोर लावत हैं। अरे बच्चा, चुपाई मारे रहो ना तो दोनों सुन लेहैं तो काऊ कहिहैं, जौन अटे जुरे तौन दइ दिन जाए, कोनो कुछ मांगे तो आई नाई है। अरे बच्ची, राखी बंधनवा बांधो भैया के, मुहूर्त निखरा जात है, जब निखर जाए तब का भद्दरवा मइहाँ तू बंधबो भैया के हमरे। अरे अम्मा, बांधित है, बांधित है। ला भैया, ला हथवा दियो तो, ला बांध देई। लियो दीदी, लियो बांधो। अरे लियो झिनका, तनिका एका पकड़ो तो थरियावा, और ला हम भैया के बांध दे रखिया। ओ मेरी राखी का डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है, ओ भैया दे दो कलाई बहन आई है। हाँ, मेरी राखी का डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है, हाँ भैया दे दो कलाई बहन आई है। 10-10 रुपया के वह धागा लाए के बांध दे हैं, और हमें सबका लाख 2 लाख के उ धक्का लगाए दिया थीन, हैं, सोने चांदी के सामान लेके चली जाथिन जब देखो तब। अब की तो तीन तीन भतार काटिन आई हिन, हैं, नहीं तो अब की तो पता नहीं कई लाख के चूना लागे। हाँ? अरे चुप रहो रे दुल्हनिया, त्योहार एक दिन मार तू फन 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 मचाए हयू, हैं? नहीं तो जवन कुछ दियो ना, उ सब अमिंथा हो जाते तोहरे जाती, भतार काटो नहीं कहे। हाँ, तीनों जनी नंद हुए, दिहा लिहा से घटत नहीं है, तू काहे नहीं कोनो बतिया समझती हो चुरकहा? ई भाई बहन का प्यार होत है, हैं? रुपया से तौलत है, चाहे केहू 10 रुपया के लेके आओ, चाहे केहू 20 रुपया के लेके आओ, और चाहे 2-4 लाख के लेके आओ, रक्षाबंधन रक्षाबंधन कहा जात है, जानियो कि नहीं? अरे तू का कदर जानो दुलहिन, तोहरे तो भैया हइये ना है, कम से कम जेकरे भैया है तेके तो कदर करो, हैं? नहीं तो भगवान तोहे नाहीं दीन तो अपन अगले जन्म के ना बिगाड़ो। अरे अम्मा, हमहू जानी थे भाई बहिन का प्यार, हमरे भैया ना है तो का भवा, हम तरसी थे अपने भाई खातिर, सबका देखी थे राखी बंधन बांधे तो हमहू बहुत दुख होत है, लेकिन हमार नंदुआ तो यही अकेले होती, इन्हें दोनों भतार काटिन का का करे ले आइन। अरे बहिनी, तीनों जनी सगे देवरान जेठान हुए ना, इनके दोनों के भैया आए पाए होइहैं, तो कहिन होई लाओ चली, हमहिन अपने भैया से बंधवाए देई, दुखी रहिन होई बेचारिन। हे दुलहिन हे, ज्यादा फुसुर फुसुर ना करो, नहीं तो सुनिहैं बेचारिन तो काव कहिहैं, बड़ा दुख होए दोनों कहिया। चलो रे झिनकी चमेली, अब तू दोनों बांध दे भैया के रक्षाबंधनवा। ले बड़की जीजी, हमहू सब बांध देन भैया के रक्षाबंधनवा। अरे लाओ अम्मा, जौन बच्ची लोगन खातिर लइके आयो हो सामानवा, सब दई दिया इन्हें सबका लाइके। हाँ, हाँ, ठीक है भैया, लाइत है, लाइत है। रुक जाओ अम्मा, लेके हम आइत है जौन लाओ है। अबहीं तो कुमार सोच में परी रहिन कि सतना जल्दी गई लावे। अरे बच्ची मोटका, तहार बहुत दिन से मन रहा ना कि हम तीन तल्ला के झुमकी लेबे, तो तुम्हारे खातिर तीन तल्ला के झुमकी हम मंगवाए देहन अबकी। अरे दादा रे दादा, बड़ा सुन्नर है, बड़की जीजी तीन तल्ला के झुमकी पाए गई अबकी। अरे हमार बड़की जीजी तो बहुत सुन्नर लागत है। अरे बहिनी झिनका, हम्मे अम्मा हरदम सोना चांदी दियथिन, हर रक्षाबंधन का कुछ ना कुछ जरूरे दियथिन। सही कहा तू बड़की जीजी, अपने घरे तो देखते है कि बिटियन के आगे हमें सबका बूढ़ा कुछ गिनता नहीं, कभो लाए के कुछ नहीं देतीन। हाँ, हाँ, चमेली जीजी सही तो कहा थी, ई जौन कुल हम सब पहने ओढ़े हैं, सब नैहरवे के तो हुए, कहाँ कुछ ससुरारी में पावा गए हैं। अरे झिनकी, जब बड़की जीजी सोने के झुमकी पाइन है, तो अपना सबका तो पायल सायल तो मिलबे करे। अरे हाँ, हाँ, चमेली जीजी सही कहियो। लिया झिनका चमेली बहिनी, तू दोनों जनी ले लो अपन एक चार। अरे बहिनी, तो कुकरा का पिलवा लाई के दी हुआ तू। हाँ? Oh, no, no. अरे झिनका चमेली बहिनी, हमरे घर के रीति रिवाज है कि अगर बहिन आवे तो ठीक है, अगर बहिन के साथे उनके देवरान नेवरान या केहू भी आवे तो उन्हें कुकरे के पिलवा दीन जाते नहीं एक चार में यहाँ। हाँ? तो बहिनी, तहार सबके नियक चार हो रक्षाबंधन के बंधुआई। अरे मोरे बहिनी रे बहिनी, हम तो जानते ना रहे कि हमरे घर के रीति रिवाज है ना, तो हम अपने दोनों देवरनियन कहाँ लेके आइबे ना करित। का सोचत होइहैं इन्हन बहिनी कि बड़की जीजी हम सबका लेके आइन है बेइज्जती करवावे खातिर हमार, अपना सोने का झुमकी झाला पाइन और हम सबका कुकरे का पिलवा देवाइन है। अरे बहिनी झिनका चमेली, नीक नाई लाग तुहे सबका, अगर ना नीक लाग हो तो एके महतरियो लेके चली आई, तुहे सबका दे देई। अरे मलकिनिया, ई कुल नाई नीक लागत है, ई सब नाई दीन जात है। जो तोरे अटे जुरे लाओ, धोती कपड़ा दियो, गहना गुरिया दियो, ई सब का कुकुरी के पिलवा उलवा। हाँ, हाँ भौजी, इमे नाई करे के, तू एक ही ना करो, जाओ लेके आओ जोन हमें दी हुई ना सबका खातिर। और तोहरे नाई है तो जोन तू हमरे दोनों देवरानिन के यहाँ दी हुआ, हमो के यहाँ वह दियो, ले जाओ अपन साड़ी धोती हो, झुमकी झुमका, हमो कुकुरी के पिलवा दियो। हाँ? अरे बच्ची डराई गई, अपने भौजाई कहीं आज तक ना जान पाई का, मुराही करती मुराही, नहीं तो। अरे बहनी, कुकुरी के पिलवा नाई दिन जात नहीं एक चार महीना, वह मजाक करत रही, इन्हों दोनों जन खातिर हम मंगवाए हैं। अरे अम्मा मंगवाए हैं इन्हों सबका खातिर। अरे हाँ, हाँ बच्ची, इन्हों सबका खातिर मंगवाए हैं, तू चिंता ना करो। ले झिनका चमेली बहनी, तू सबका खातिर एक मेर के साड़ी ले आना और चांदी के पाव जियब, ठीक है? देखो नीक है कि नहीं? अरे मोरी मैया रे मैया, अब जाए तनका जीव मा जीव भवा। हम तो डराए गए रहन बहनी कि सही कुकुरी का पिलवा मिला हमें सबका। अरे बहनी, चांदी का पाव जिया पायन, अरे देखाए पड़थे वजन, हथवा मा आवे तो जान पाई। अरे झिनका चमेली, खुश है कि नहीं? अरे जीजी, बहुत खुश है हम सब है। अरे मलकिन, अब भूख लाग है, चलो कुछ खाए पिए कहाँ दियो, नहीं दीदी लोगन कहाँ कुछ खवाओ पियाओ। अब ई कुकुरी के पिलवा जौन थमाए है, अब तू थाम लियो। हाँ?